बहिनी, मेहंदिया नाई देखत हो, कौन बगलिया धरे ही पैकेटिया खोल के। और जानत हयू, एक दर्जन मेहंदी मंगाए है, खूब बढ़िया बाँह भरि भरि के हमरे मेहंदी लगायू। हाँ, साल भर में एक्के दाईं करवा चौथी आवत है। चिंता ना करा बहिनी, आज तोहरे यस मेहंदी लगाउब ना कि दुलहिन फेल होइ जइहैं तोहरे आगे। अच्छा, हम मेहंदिया लगावत हई बहिनी, तू सोहरवा गावा। कहवा से आवई हो करउआ, करउआ बड़ा सुंदर, करउआ बड़ा सुंदर हो। सखी कहवा से आवई हो चुनरिया, चुनरिया लागी झालर, चुनरिया लागी झालर हो। अरे मोरी बहिनी, आज का आय, ये हमार दोनों देवरनिये बड़े प्रेम से बैठ के मेहंदी वेहंदी रचावती हैं। हमरी जान तो बहिनी, हमरे रिश्तेदारियों में केहू बियाह नाय परा बा, और केहू खिया गवन बियाह परा हुआ तो हमरे खिया नेवतवा आए हुआ। तो का बा बहिनी, एनहन मेहंदी वेहंदी रचती हैं बैठी। नैहर से आवई हो करउआ, करउआ बड़ा सुंदर, करउआ बड़ा सुंदर हो। सखी ससुर से आवई हो चुनरिया, चुनरिया लागी झालर, चुनरिया लागी झालर हो। चली बहिनी, तंची पूछी तो आज का बा दोनों देवरनिये हमार मेहंदी वेहंदी रचतिया हैं। छोटका, ए मझिला। का बा जिज्जी? अरे बहिनी, ई का बा आज तोहरा सब जनी मेहंदी वेहंदी रचत हयू? कहूँ शादी बियाह परा बा का? शादी बियाह? अरे शादी बियाह परे तब मेहंदी लगावे जिज्जी? आज करवा चौथ हुए, करवा चौथ, तुहे नाय पता बा? करवा चौथ? ई का हुअत है बहिनी? अरे जिज्जी, करवा चौथ बरत हुअत है, बरत। सबही सोहागिन मेहरारू अपने पति के लंबी उमर की ताईं करवा चौथ भूखा थीन। अच्छा, मने बहिनी करवा चौथ बरत हुए, पति के लंबी उमर की ताईं करी जात है। हाँ, हाँ जिज्जी, पति के लंबी उमर की ताईं करवा चौथ के बरत करा जात है। आ तू का पूछत हऊ जिज्जी, का करबू पूछी के? नाहीं बहिनी, वैसे पूछ लिहन। पूछे तोहरे कवन फायदा बा, भूखी तो रह पउबू हइये ना। काहे बहिनी, ऐसन कवन बात बा? आ जब तोहरे सब जनी भूखी हो तो हम काहे ना भूखी रह पाउब? देखा थे रे छोटकी, अरे बड़की जिज्जी, ई कौनो एकादशी बरत ना हुए कि नीरजले उपास रह लेबू, भगवान खुश होइ जाई। एहमा सइगरे पूजा पाठ लागत है, फल फलहरी लागे, और बढ़िया बढ़िया मिठाई लागे, जेवर लागे, नवा कपड़ा लागे, बहुत सामान खरीदे के पड़त है। ऐसे नाय होइ जात करवा चौथ के पूजा। और तोहरे जिज्जी त खाए के अटतई नाई ना, कहाँ से करवा चौथ के पूजा करबू, कहाँ से खरीदबू इतना सामान? अरे जा, जा जिज्जी, जा घास वास काट के लइके आवा, अपने गइया खवावा, और दूध वूध गार के बेचा, नाहीं तो एक जून का खाना न रोजी होए। हाँ जिज्जी जा, ई पूजा पाठ के चक्कर में जिन परा तू, एका कुल तू ना कइ पउबू। देखा थे रे छोटकी, घरे भुजावे के नाय, गाँव में सीता हरन। सही कही दखिनहा जिज्जी, खाए क अटतई नाय ना, चली यहाँ करवा चौथ भूखे। नाय जानत हईन केतना आइटम एहमा लागत है। देखत हऊ, एक महीना से जुहावत है सामान, तौनो अबहीं पूरा नाय भवा। का कहती ह ललका बहिनी, केतना सामान तो हमरे नैहरे से चला आवा रहा, तौनो अबहीं हम नाय पूर कइ पाए है। अबहीं आज संझा के सारा फल फलहरी सब मंगवाइन का बाटे। केरा वेरा 2-3 दिन के पहिले लाइ के धरे कौनो फायदा तो नाय रहत है। केरवा दुइये दिन में पाकि जात है। उहे फले फलहरी हमहू के बगावे के बाटे, बाकी सारा सामान मंगाइ लेही बहिनी। अब संझा के पठाई देबे, जइहें लइ लइहें। अच्छा बहिनी, हथवा सोझ करा, लावा लगाइ दी मेहंदी हाली हाली, और चली हमहू अपने रचि ली तिनची। हाँ, हाँ, हमरे जैसे बाँह भर भर के लगावत हो मेहंदी ना, ऐसे अपने लगाइ ली। और का बहिनी, लगाउब तो हइये, अपने पति का लंबी उमर की ताईं करवा चौथ भूखी है, तो भर भर बाँह के लगाउब ना। नाहीं बाटे घरवा मा कुछहू तो करवा चौथ भूखब कइसे। नाहीं बाटे घरवा मा कुछहू तो करवा चौथ भूखब कइसे। बतावा बहिनी, हमार दोनों देवरनिया करवा चौथ भूखी हैं। अब कहत रहिन कि करवा चौथ के पूजा करे से पति का उमर लंबी होइ जात है। तो बहिनी, कवन ऐसन पत्नी हईन इस संसार में कि जे चाहे ना कि हमरे पति का उमर लंबी होइ जाए? सबही मेहरारू लोग बहिनी सदा सुहागन रहे चाहत ही। बहिनी, हमरो मन में आइ गवा बाटे विचार, हमहू सोचत है करवा चौथिया भूख ली, लेकिन बहिनी हम कैसे भूखी, कैसे पूजा पाठ करी? हमरे त कोनो चीज ऐसा खरीदे के ताईं पैसा वो त नाई न। हमरे झिनकू बप्पा एक जने ये नरेगा सरेगा में काम करे जात है, कहूँ मजूरी संजूरी लाग जात तो हमा कइ लिया थे। और जवन कमाए के लावत है बहिनी, संझा लइहे सबेरे खतम। अब वही आवे तो देखी पैसा वैसा जुगाड़ करें, कुछ सर सामान लाई दिए तो हमहू करवा चौथिया भूख ली। हे बहिनी, नाही बाटे कवनो समानवा तो पूजवा करब कैसे? हे बहिनी, नाही बाटे कवनो समानवा तो पूजवा करब कैसे? अरे बड़की जिज्जी, बतावा बहिनी, आज करवा चौथ ही हुए। अब पूरे दुनिया के मेहरारू आज इतनी खुश हैं बहिनी, खुशी मना के मार्केट जाती हैं, सब सामान खरीदती हैं, लुगा लहंगा सियावती हैं, बढ़िया मेहंदी लगवावती हैं, मेकअप करावती हैं। आ देखती है ब्यूटी पार्लर में बहिनी जगह नाई ना, लाइन पर लाइन लागी बाटे। केहू बरौनी उखुरवावत बा बहिनी, केहू मुँह नोचवावत बा, केहू कुछु करावत बा, केहू कुछु, केहू बरवे ऐंठुआ लियत बा बहिनी, केहू सोझई कराए लियत बा। ब्यूटी पार्लर वाली बहिनी चाह पिए के फुर्सत नाई पावती हैं, इतना जाम लाग बा आज ब्यूटी पार्लर में। आ इतना खुशी के मौका पे जीजी इतना उदास काहे हैं? का भा बड़की जीजी, तबीयत नाई ठीक बा का? बुखार उखार भा बा कि पेट झरत बा? चुप रहा दा चटकीला बहिनी, तुहू मजाक करत हो। पेट वेट नाई झरत बा जानी। तौ का भवा जीजी, सबेरे सबेरे तू मुँह बनाए बैठी है? जा चटकीला बहिनी, तुहू जान जान अनजान बना थियो। अब मुँह ना बनाई तो का करी, नाची गाई? हाँ, नहीं तो गरीबे मनई कहूँ सुख बाय? वैसन कौनो बात ही नहीं ना जीजी, अमीरी गरीबी से ना मतलब बाटे, जेका थोरन में सुकून बा जान लिया, वही के सुख बाटे। का चटकीला बहिनी, जेकरे भगवान देहे हैं ना, ओकरे बड़ी बड़ी बात ये उबे करत है। अब हमरे नाई देहे हैं तो हमें नाई लागत कि हमें सुख बा। बतावा जीजी, बतिया का बाटे, तू इतना टेंशन काहे लेहे है? का बताई बहिनी, तुमका तो पता ही बाटे कि हमरे न खेत बा न बारी बाटे। और एक जने यहाँ कहूँ मेहनत मजूरी लाग जात है, काम धंधा तो कमाई लावत है, नाई लागत बहिनी वैसे ठन ठन गोपाल। अब 3-4 दिन पहले गए रहे मजूरी करे, 500 लाए रहे, और 5 दिन में 500 भुट्टी उठी। अब घर में एक चवन्नी नाई ना। अब आज सुनत है बहिनी करवा चौथ ही हुए। तू भूखी है का चटकीला बहिनी करवा चौथी? हाँ देखा, तब का ना जीजी, काहे ना भूखी रहबे? का हम नाई चाहित हमरे पति का उमर लंबी होई जाए? अच्छा, तू भूखी है? और का जीजी, हमका तो 5 साल होइगा उठाए करवा चौथ। जौने साल बियाह भवा है जीजी हमार ना, हम तो वही साल उठाए लिहन करवा चौथ। अच्छा, अब वह हम तो जात रहन ब्यूटी पार्लर जीजी, गए रहन एक दाईं सबेरहिन, तो बड़ी लाइन लागी रही, नंबरवा ही नाई लाग। हम कहन, ये जितना देर हियाँ बैठ के वेट करब, उतनी देर जाई हम गोबर ओबर बहाए आई। तो चली आइन जीजी गोबर ओबर फेंके, सहादा काटे के रहा, दुई बोझ सहादा काट के लाइन पीटन, गोबर बहान तो फिर से जात है। जब नंबर लाग रहे, लाग रहे, आ ना फिर चली आओ, फिर कौनो टहल निमका लियब, तब फिर से जाब। तो बहिनी करवा चौथ भूखा रहे, तो ब्यूटी पार्लर जाए के पड़त है। जा जीजी तू गजब है। अरे ब्यूटी पार्लर में मनई सजे बजे जाए ना, मेहंदी लगवावे जाए, थ्रेडिंग बनवावे जाए, बार सेट करावे जाए, फेशियल करावे जाए और मेकअप करावे जात हिन सब। केतना जनी बहिनी जइहे संझा के खाना वाना बना के निकल जइहे ब्यूटी पार्लर में सज बज के लहंगा वहंगा पहिर के, जैसे जीजी जयमाला दुल्हनिया सजाई जात हिन। हाँ, हाँ, हाँ बहिनी, हाँ, जात हिन ब्यूटी पार्लर से। हाँ, तो वैसे आज के दिन मेहररुआ जात हिन ब्यूटी पार्लर। जइहे वहीं मेकअप वेकअप कराए के अइहे घरे, तब पति के आरती उतरिहे, पूजा करिहे, तब वही लागे पति लोग अपने अपने मेहरारू का पानी पियइहे, मिठाई खवइहे, रसगुल्ला और बढ़िया छियना और काजू कतरी, मने बढ़िया बढ़िया मिठाई खवाए पानी पियावत है। सही चटकीला बहिनी। अच्छा, अगर हमहू भूखी रहब, तो हमरे झिनकू बप्पा हमका रसगुल्ला खवइहे? और का जिज्जी, काहे ना खवइहे जब लाइक धरे रहबू तब। लिया ले बहिनी, हमहिन का खरीदउ के परे। ओहो, अब जिज्जी चाहे तू खरीदा, चाहे बड़काऊ खरीद के लइके आवे, बतिया एक्के तो भय। हाँ बहिनी, बतिया तो एक्के भय। अगर पैसा रहे तो दुनो जने मा से चाहे जे खरीद लिया। तो कहो जिज्जी, चलबू ना ब्यूटी पार्लरवा? आवा चली, बरौनी वरौनी उखरुआए आई। चुप रह तू बहिनी, हम का करे ब्यूटी पार्लर जाई? काहे जिज्जी, तू नाई भूखी है का करवा चौथिया? नाही बहिनी, हम कहाँ भूखी है, हम नाई रहित करवा चौथ भूखी। अब की है, देखेन अपने देवरनियन का, सब मेहंदी वेहंदी लगवावत है, तुहे पूछन है। तो काहे नाई भूखी रहतू जिज्जी? सब मेहरारू अपने आदमी के लंबी उमर की ताई करवा चौथ भूखा थी, आ तू करवा चौथ ही ना भूखी रहतू। का तू ना चाहतू तोहरे पति के उमर लंबी होई जाए? काहे ना चाहित बहिनी, हमहू चाहित ही, लेकिन का करी, उतना हमरे जोरे ही नाई ना कि इतना सामान ढेर कोई मंगाई तो हम करवा चौथ के पूजा करी। यही ताई तो हमका बस परेशान है। अरे तो जिज्जी, यही बात के ताई इतना टेंशन काहे ले हो? ई बताओ, अब की पहली दाई भूखे जात है ना? हाँ बहिनी, पहली दाई होबे करे। तो जिज्जी, एमा चिंता वाली कौन बात बा? पहली दाईं जितना सामान रहत पूजा पाठ के, सब नैहरे से आवत है। अरे बहिनी, एका तो नाय बताइन हमार दोनों देवरनी, खाली यह कही कि बहुत ढेर ढेर सामान लागत है। अरे तो जानती नाय जीजी, देवरान केका हुवत ही, देवरान जेठान केहू क होती नाय जीजी, है तो सदैव जलन खट्टिन हुवत ही। यही के मारे बहिनी पाछे हटत है, सोचत है सर सामान जुहाई न पाउब तो का भूखी रही। नाही जीजी, तू भूखी रहा, तू भूखी रहा, अपने नैहर फोन कइ दिया, भैया ये थोबे करिहैं। हाँ बहिनी, भैया यहाँ, भौजी यहाँ, माई यहाँ, दादा हैं, सब यहाँ हैं। तब का दिक्कत बा जीजी तुमका? फोन लगावा नैहरे अपने, कह दिया अपने माई बाबू से, अपने भैया वैया से, ले सामान पहुँचाए दिए, करवा वरवा, फल फूल, पूजा पाठ के सामान, अब भूखी जा। अरे चटकीला बहिनी, तू तो हमरे सब समस्या के समाधान ही कइ दिउ। चलत है यही लागे नैहरे फोन लगाउब। तो चला जीजी, चला ब्यूटी पार्लरवा, चली बरौनिया उखरुआए आवा जाए। जा चटकीला बहिनी, तुहू गजब बात करत हो। है नहीं तो मूड़ धरक दाएं सरसई के तेल हई जुहाता ही नहीं ना, चली हुआँ बरौनी उखरुआवे। जा बहिनी जा, तू उखरुआए आवा, हम ऐसे पत्ती वत्ती ला छुअल लिया बा यही घर ही। ठीक बा फिर जीजी, जात हई, नहीं अबे और भीड़ हो जाए ब्यूटी पार्लर। हे चटकीला बहिनी, पूजवा करे टाइम में हमका बताए दिहु कैसे कैसे पूजवा करी जा। हे जीजी, एक काम करियो, नीरा जले उपास रहे के बाटे, नहीं कहा पानी वानी पी लिया का लोटा। अच्छा, नीरा जले रहे के बा, रोटी वोटी खाए सकी थी कि नहीं बहिनी? गजब है जीजी, नीरा जले में रोटी खाबू? नहीं बहिनी, जैसे कहा थी नून ना खाए, चाय रोटी खाए लिया थी कबो कबो। गजब है जीजी, कुछ खाए वाए ना है ना जीजी, कुछ खाए पियो ना, और ना पानिये पियो, और नहाए धोए लियो, नहाए धोए के सूर्य भगवान का एक लोटा जल दे दियो, और फोटो वोटो लगा के अगरबत्ती सुलगाए दियो। तो बहिनी, केका फोटोया लगावे बझिन को बापा का? अरे नाही जीजी, गणेश भगवान, पार्वती मैया, शंकर भगवान का, सब देवी देवता जहाँ होइहैं अपन वहीं पूजा पाठ कर लिहू सबेरे। आ संझा, असली पूजा संझा का हो। हाँ, गणेश भगवान के, और जीजी पान सुपारी कह दिहू ले हैं अपने भैया से। ठीक बा चटकीला बहिनी, हम मंगाई लेब सामानवा, तो एक दाईं आए के देख लिहू हमार। ठीक बा, ठीक बा जीजी, फोन करियो हमरे लगे। चला बहिनी, हमहू अपने नैहरे फोन कइ दी, हमरो भैया कुल सर सामान लाइ के दइ दइहैं, त हमहू करवा चौथ भूखि जाब। अब मेहंदी ये बहिनी हाथे वाथे बढ़िया सजी बजी लिया। सबके पैसा बा बहिनी, सब खरीद खरीद मेहंदी लाहिन है, कीप वाली और चाइना वाली अपन लगावत है। हमरे बहिनी पैसा नाई ना त का भवा, हम जात हई पेड़े महके पाती शुरू के लाउब, आ बढ़िया सिलबट्टा पीस के मूड़े में लगाई लियब, हाथे में लगाई लियब, गोड़े में लगाई लियब, सब कहाँ लगाई लियब। ई हमार भौजी फोनवा ना उठावती बे। ये माई दकानी के थुताए फोन करती हैं। पता ना है कौनो टहली में बिजी बा हमार भौजी। हमें लागत मोबाइलिया चार्ज में लगाए बाटे। अबे रहे दी, थोड़ी देर बाद लगाई, नहीं एक दाईं और घंटिया बजाई कि जान आवत ही हुए। का जानी कावा के थुकताई मार टेर टेर फोन लगाए हैं। देखी उठाई ली नहीं, जैसे टनटनावा करी है। का जानी के थुकताई फोन के हैं। हेलो, हाँ भौजी नमस्ते। नमस्ते। का बा, आज बड़े दिन के बाद याद की? आज ये कहाँ रे भौजी भुलाई गई, अभी परसों तो फोन किहे रहन है। अच्छा ई बताओ के थुकताई फोनवा किहे है? अरे भौजी, ई कहत हई, हाल चाल सब बढ़िया बा, अम्मा बाबू सब भले हैं, लड़िकवा कुल ठीक ठाक हैं? अब भले हुआ चाहे ना भले हुआ, का तू भले कइ देबू, ठीक कइ देबू हुआ से? अच्छा भले हइये हैं। अरे भौजी, ऐसे काहे कहत है रे? अब का और कहीं हुआ से पूछत है भले हैं कि ना भले हैं, आ ना भले रहे का तू भले कइ देबू? अच्छा चला ठीक बा भौजी, कौनो बात। ई कहत है भौजी, करवा चौथिया तू भूखी है? भूखी तो है, काहे का? अरे कुछ ना रे भौजी, ऐसे कहत रहन है। हमहू अबकी करवा चौथ भूखी है भौजी। अच्छा, यह बतावे ताई फोनवा किहे रही हूँ। अरे हाँ रे भौजी, सब कहा थिन कि करवा चौथ भूखा रहा पहली पहली दाईं, तो पहली दाईं सारा सामान नैहरे से आवत है, यही ताई फोनवा करे है। हम जानत रहन, हम जानत रहन बहिनी, कौनो गर्जी अटकी बा तबई डैनिया फोन किहे बा। ई हमार नंदिया ना महा लुटनी बा। हमारे भरोसा। हैं, अब पहुँचाए दिए बन का खूब करिया रे सामान। हेलो, हेलो, भौजी, का बा भौजी, भौजी केहे है? हाँ, भौजी यही बगलिया हमरे हैं, एक जनी ना, तो वही में बताई, कहीं नैहरे अपने फोन कइ दिया, और वहीं से मंगाई लिया कुल सामान, पहली दाईं वही चाही, हियाँ के नाई चाही। तो भौजी पहुँचा दिया तू सामान, हमहू आज भूखी है। हियाँ देखत यहाँ अपना कहीं अटताई नाई ना, इनका का जनी का पहुँचाई दी। हम भूखी हई, हमका ताई सारा सामान नाई जुहात बाटे। ये इतनी महंगाई में, आ ये ना ताई चली सर सामान काई कहाँ से पहुँचाई दी। अरे भौजी, ना ढेर सामान दिहु तो थोड़े बहुत जौन पूजा पाठ में बहुत जरूरी हुए उहे दइ दिहु। एक ठो करौना दइ दिहु और पूजा पाठ वाला सामान दइ दिहु, बस बाकी हमें कुछ नाई चाही। आ एक आध ठो 200-250 वाली सड़िया दइ दिहु, काहे से कहत रहन कि कपड़वा पहली दाई नैहरवे के चाही। कौनो जरूरी नाई ना कि नैहरन का आवे तबे भूखा रहे, तबे करवा चौथ उठावे, हैं? जब इतना शौक बा करवा चौथ भूखे का तो खरीद लिया, खरीद के भूख जा। ए नहीं तो हियाँ अपना कटता ही नहीं ना, चली अनहुक ताई कुल सर सामान खरीदी ती करवा चौथ भूखी रही है। धरा फोन बहिनी, आज हमें बड़ा काम बाटे, जानी वही सरसों फैले है, एका झुरुआ ले चली पछुआरी, पछुआर के दी पेरावे का, तेल वेल पेराए आवे। तो भौजी सामानवा पहुँचाए देबू? एक दाई कही, 50 दाई कही, हुआँ हमरे खुदे ना पैसा सर सामान खरीदे का, एनहु दाई खरीद के पहुँचाउब काई कहाँ से? तब ना पहुँचउबी भौजी? नाही, भूखी है तो यहाँ अपन व्यवस्था कर लिया, हमारे पैसा वैसा ना है ना सामान वामान पहुँचावे का। धरा फोन। भतार काटो नहीं तो जब गर्जी रहे बहिनी तबे फोन लगाई है, भौजी भौजी करती हैं। भौजी के रुपया पियड़ा लाग बा, हिलावत है भौजी, इनका सर सामान खरीद के दइ दिए। हे नहीं तो। का बताई बहिनी, अपने भौजी के लगे फोन किहे रहन, हमार भौजी तो साफा इनकार कर दिहिन, कहतिन हमरे पैसा ही नाई ना, अपने सामान खरीदे के ना हमरे जुहात बा, तुहे कहाँ से दी? अब का करी बहिनी, नैहरे के भरोसा हम करवा चौथ भूखी गयन, सबेरे से कुछ खाए पिए नाई रहन, कहना महू करवा चौथिया भूखी रहली, लेकिन बहिनी कहत हईन सामानवे न पहुँचाउब। अरे का बा हो झिनकुक माई, आज घास वास हिलावे नाई गयू? आई गया झिनकुक बप्पा। हाँ मलकिन, आए तो गयन। अउ कैसे तहर मुँहा भावा बाटे? रोए वोए हयू का? अपने माई के मोहाई गए हयू? चुप रहत्या, माई के मोहान है, माई के मोहान होई तो चली जाई थी नैहरे, देखी आई थी माई। तब का होई गवा मलकिन, आज घासी वासी लावे नाई गए? अरे जानत है झिनकू बप्पा, आज करवा चौथ ही हुए, सब मेहरारू करवा चौथ भूखी हैं, अपने पति के लंबी उमर हुए की ताईं। तो वही देखी देखा आज हमहू करवा चौथिया भूखी है, सोचत है हमहू करवा चौथिया भूखी, तबने तोहरा उमरिया लंबी होई जाए। अरे चुप रहा मलकिन, हमहू तुहू प्रेम से रहा जाए, खुशी मना गए ना, रूखा सूखा खाई के, तो वैसे उमरिया लंबी होई जाए। तुम्हें कौनो बरत उपवास करे के जरूरत ही नाई ना। नाही झिनकू बप्पा, सब मेहरारू भूखी हैं, हमरे सौकी लागत बा, हमहू करवा चौथ भूखी रही। हो देखा बहिन के गए रहन, छोटकी और मझिली दोनों मिला मेहंदी लगावत रहीन, और चटकीलो भूखी हैं। टोला भर मा कौनो मेहरारू बाकी नाई हैं कि जे करवा चौथ ना भूखी हुए जाने। तो बतावा का हम मोहल्ला से अलग होई गए हैं, हमहू तो रहे चाही। अरे तो मलकिन, करवा चौथ के बरत मा बड़ा टिटिम्मा बा, मा बड़ा सामान लागत है। हम देखित मेहररुए आज देखेन बजरिया मा, जमान भर भर झोरा के सामान सब खरीदत ही रहिन। कुछ ना तो 10-20 हजार का धक्का जाए उतना सामान खरीदे मा। का भा, हमारी ताई लाई दिया कुल सामान, हम करवा चौथ भूखब। पगलानी है का मलकिन, 200-250 रुपया परी बा हमारी जेबी मा, 200-250 मा कौन सामान लाउब तोहरी ताई करवा चौथ भूखबू? हम तो कहत है मलकिन चुपाई मार के बनाई लिया खाना पीना, और प्रेम से तुहू खाई लिया, हमहू खाई ली, प्रेम से रहा जाए दोनों जने, हमार उमर लंबी होई जाए खुदे। और जात हई हम खेते जाई, देखी सहदवा काट लाई दुई बोझ, और लाग पीट डराई, और तू चला बनावा खाना वाना। का बताई बहनी, कहत है 200-250 रुपया बा खाली हमरे लगे, और 200-250 मा तक धोतिये आई जाए खाली। अच्छा, लेकिन हम भूखी रहब जरूर। ठान ले आई बहनी तो ठान ले आई, चाहे जैसे भूखब तो भूखब करवा चौथ। लेकिन हम काव करी, कहाँ से जुगाड़ लगाई कि पूजा पाठ के व्यवस्था हुए। अच्छा हाँ, अपने भौजैया के लगे फोनवा लगाए रहने, भौजैया तो इनकार कर दी। चली अपने बाबू के लगे फोन लगाई, की जान हमार बाबू समनवा लाके पहुँचाए दी। और का बहिनी, बहिन माई दादा हमार खुदे जिंदा हैं, भौजाई कवन आशा करी। जात तो बा घंटिया, हमार दादा लगही ले रहते फोनवा, अब्बे उठइहैं जाए। हेलो, हाँ बिटिया। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, और कहा हाल समाचार सब ठीक बा? हाँ दादा, और हाल चाल सब बढ़िया बा। ई कहत हई आज हम भूखी हई। भूखी हयू? तो कहो बहनी, इतना टेम होई गया, काहे भूखी हयू? जा खाई लिया, बनाए ना हो खाना वाना बही, कि कुछ हइये ना है ना बहनी, राशन पानी घर में खाए वाला। अरे नाही दादा, वो समिया ना है, आज हम बरत हई, करवा चौथ के बरत भूखी हई दादा। हे दादा, भूखी हई लेकिन करवा चौथ के पूजा पाठ में बड़ा सामान लागत है, और कहत हिन कि जो पहली दाई भूखा रहत है, कुल सामान नैहरे से आवत है। अच्छा, नैहरे से जात है, तो वहमा कौन दिक्कत बा बिटिया? अब्बे हम पहुँचाए दी थी। अरे दादा, अबहीं थोड़ी देर के पहले भौजी के लगे फोन लगाए रहन, कहन भौजी करवा चौथ के सामानवा पहुँचाए दिया, तो कहत हिन हमरे ना आई ना पैसा, हमरे पैसा ना आई ना हुआ, अपनिन ताई ना पैसा आटत बा, तुहे केथू से खरीदी सर सामान। अच्छा, तुअर भौजाई ऐसे कही सी? हाँ दादा, कहत रहिन फोन धरा, हमरे लगे फोन ना कहियो, जब कुछ लिए के रहा तबे फोन करा थी। अच्छा, ई दशा देखा हो दायू का कुआ पर। हाँ दादा, कहिन कि हमरे पैसा वैसा नाई ना, ये अपनिन ताई नाई जुहा पावत ही, तोहरी ताई काव खरीदब। बतावा, इतनी बड़ी इनका औकात। बिटिया, तू बतावा, तुहे काव काव लागे करवा चौथ के पूजा में, हम तुरंत अब्बे पहुँचवावत हई, और तू भूखी रहा करवा चौथ। ए दादा, हम पहली दाईं भूखी है, वतना हमहू के ना पता बा काव काव लागत है। अम्मा से कह दिहा, पड़ोस में केहू से पूछी अइहैं, और जौन जौन कहिहैं तवन तवन लाए के दे दिहा। सुने है एक आठ साड़ी वाड़ी लागत है नई, और करवा वरवा लागत है, चिउरा लागत, ये कुल लागत है। अच्छा ठीक बा बिटिया, तू चिंता ना करा, तू फोन धरा, हम जात है तोहरे माई के पठाउब, केहू खिया पूछ के अइहैं, और अब्बे सारा सामान हम खरीदवाई के अब्बे तोहरे घरे पहुँचवाई। ठीक बा दादा, प्रणाम। खुश रहा बिटिया, सदा सुहागन रहा। बतावा भला, सगरा खेती बाड़ी, सारा घर दुआर, सारी प्रॉपर्टी सब हमार लइके पै परत हईन। आ एक ठो त्योहारी पठावे के ताईं हमार बिटिया कहि दिहिस, फोन कहि दिहिस, तो हमरे बिटिया के त्योहारी पहुँचावे के ताईं इनकार कइ दिहिन। आवे ससुरऊ आज, आवे तो बताई उनका, एतना अपने मेहरी के मन बड़कइ दिहे हैं, कैसे वो हमरे बिटिया के इनकार किहिस? भाई, तो हम खुदे काफी है अपने बिटिया के ताईं, इनके भरोसा है। जाई मलकिन के पठाई, पहले पता कइ के आवे काव काव लागत है। आज हमार मेहरारू कहे रही भैया कि आज गैस पे खाना ना बनाऊ, चूल्हा पे खाना बनाऊ। तब भैया गए रहन जंगले से बढ़िया दुई बोझ लकड़ी काट लाए है बढ़िया झूर झूर। अब बनावे हमार मेहरारू मजा। हाँ ससुर का नाती, करे यह मेहर गुलामी, यह मेहर गुलामी करबा जिंदगी भर, और कुछ ना कइ पाउबा। अरे दादा, तू तो गजब हया। मेहरारू कहा ना मानी तो मेहरारू खपड़ी खाई लिया, और मेहरारू कहा मानी तो तू हमार खपड़ी खाई लिया था। हम काव करी, हमरे कुछ समझे में ना आया। अरे तो खाली मेहरारू सोचबा आपन कि औरो कोनो चीज रिश्तेदारी के? काहे नाई दादा, समय पर सबका देखब। काव देखबा, बिटिया हमार फोन किहे रही तोहरे मेहरारू के लगे, कहिस भौजी हम बरत भूखी हई, हमरी ताईं सर सामान पहुँचाए दिया करवा चौथ के, पहली दाईं नैहरन के चाही। तो काव कहत है तोहर मेहरी कि हमरे पैसा नाई ना, हम अपनिन ताईं नाई खरीद पावत हई, तुहा काव कैसे भेजवा? अच्छा, यही से कहिस? तब कैसे कहिस ससुरऊ? हमरे बात के विश्वास नाई ना का? बतावा, इतनी तोहरे मेहरारू के इतनी बड़ी हिम्मत, इतनी भारी औकात उनके होई के बा, वो हमरे बिटिया कैसे कहिहैं? जानत हया दादा, हमसे कहे रही सोने के झुमका लियाई का, और वही झुमकावा लाके दिहन ना, वही ताईं मुँह फुलाए रही। और वही बिट्टी फोन कइ देहे हुए, तब ऐसे कहि देहे हुए। चला चला, बहुत जान देखे ही तोहरे मेहरी का, उनका मुँह फूले रहत हमरे बिटिया आए जात हिन त। अच्छा दादा, तू चिल्ला जिन, उ जवन कहिस तवन कहिस, ओका कहि दिया, ओकरी तरफ से हम माफी मांगत है। कवन के जाति अपन बहिन थोड़ा छोड़ दिया, तू चिंता जिन करा दादा, अब अपनी जेब में 5000 धरे है ये बहिन, और जात है बाजारी से कुल सर सामान खरीद के लइ जा पहुँचाए का आऊ दीदी की। हाँ बेटवा, लइ जा पहुँचाए का आवा अपने दीदी के यहाँ सामान। बतावा, हमार बिटिया फोन किहिस, और तोहर मेहरारू ऐसे ऐसे कह दिहिन। अबहीं तो हमहू तोहर माई जिंदा हई, तब ई हाल बाटे। बिहान का हमरे दुनो परानी आँख मूंद लियब, तब तो तोहरे सब हमरे बिटिया के पूछबे न करबा, एक लोटा पनियो। ऐसन बात ही नाय न दादा, वक़्त नाय हम बताए सकी तू कैसे करे कैसे नाय, लेकिन हम तुमसे वादा करत हई, तू रहबा चाहे न रहबा, हम अपन बहिन कब्बो न छोड़ब। मेहरारू के मुँह टेढ़ रहे दादा चाहे सोझ, हम अपने दीदी के यहाँ त्योहारी जरूर पहुँचावे जाब। ठीक बा बेटवा, तुमसे हमार इहे उम्मीद रही। अच्छा ठीक बा दादा, अब हम जाई जल्दी पहुँचाई सर सामान, नाई दीदी लखतिन हुए। जा बेटवा जा। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। अरे का हो छोटका, होई गए सब तैयारी? अरे हाँ दखिनहा जीजी, तैयारी तो हुआ तीन बस सबेरहिन से। अब यह दाल वाल पीस के भाई छुट्टी पावत है, अब सोचत है कि चली अब चूल्हा उल्हा जलाए दी। और का बहिनी, हमहू चलत हई चूल्हा जलावे। हम कहेन चली पूछ आई तुमसे, तब वही लागे बारी। चला फरा वरा बनावे बा बहिनी, टेम लागे। समकेरे बने बने धई लिया जाए, तब के सजाई बजाई तब आए। हाँ, और का बहिनी, नई नई साड़ी कुल बढ़िया खरीदे हई, चूड़ी सेट, गहना गुरिया कुल, हार वार कुल पहिरे के बाटे, मेकअप वेकअप करे के बा एतना बढ़िया। आखिर वीडियो उडियो तो बने। तब का बहिनी, हम तो बढ़िया वीडियो बनाई के फोटो खींच के स्टेटस लगाई देबे। हमार जेतना नात रिश्तेदार हैं सब देखें, तबने सब देखें, सब जने जाने कि हाँ झुमकवा खरीदे है सोनवा वाला। हम तो बहिनी ऐसे ऐसे धोती ऐसे हटाई देब, ऐसे चुनरी हटाई के बढ़िया फोटो खिंचाउब, जने झुमका और हमार मटर माला कुल बढ़िया से देखाए। अरे हे छोटकी, एक बात नाई जाने, बड़की जिज्जी भूखी है। हाँ, बड़की जिज्जी भूखी है करवा चौथ। हाँ। अपने सबका देखी मेहंदी लगावत ना, पूछत ही नाई रही का कथू ताई लगावत है, अपने सब कहन करवा चौथ भूखी है। बस बहिनी उहै सुनिन ही ना, वहै सुन के गई वनहु भूखी रह गई। बताओ रे छोटकी, खाए ठिकाने ना चली है करवा चौथ भूखे। सही कहे जीजी। हे चटकीला भेटाए गई रही, कहिन कि नैहरे से पहिले करवाए आवत है, नैहरे से मंगाई लिया। त बड़े ताव में नैहरे फोन लगाई, नैहरे फोन लगाई ना, इनके भौजैया जवान मेर हड़काई। दखिनहा जिज्जी, हमरे बगलिए त डंडवरवा बाटे, हम चलिए तिरे कहत रहिन, "भौजी, हमहू भूखी हई, हमरी ताई सर सामान कुल पहुँचाई दिया, हमहू पूजा पाठ करब।" इनके भौजैया कहिस कि हियाँ हमें खुदे ना आटत बा, तुहका काव दई दी? हाँ बहिनी, राम दे कहत है, गंगा माई कसम, ऐसे कहिसी। हमार तो मजा आइ गए सुन के। आए हैं बड़ी करवा चौथ भूखे, बड़ी शौकियानी है। अब नैहरवा से कुछ ना मिले, अउर हियाँ तो वैसे ना खाए का आटत बाटे। बड़का मजूरी करत करत उनके जवानी बीती जाती बाटे। खाए का टाइम नहीं पावत है, का करवा चौथ के सामान ना टाइम पाई है। भले नहीं आटे, हम तो कही थी, नहीं तो। होए बहिनी, का उनके पीछे दिमाग खपावत है अपने सब। चला अपने सब अपन तैयारी करी, पूजा पाठ के टाइम होइ जाए नहीं तो। हाँ, दखिनहा जिज्जी सही कहा। रहिया निहारई मोर नयनवा हो, बिरनवा न आए सखिया। टुक टुक ताकई मोर नयनवा हो, बिरनवा न आए सखिया। अरे मलकिन, का तू झूठे रह लखत है अपने भैया के? अब तोहरे नैहरे से केहू ना आई सर सामान ले। हम तो पहिले तूसे कहत रहन मलकिन कि करवा वरवा चौथ पैसा वाले मनई के हुअत है, गरीबे मनई के ना हुअत। तो तू झूठा जिद कई के भूखी रह गई, झूठा सबेरे से भूखी पियासी ऐसे परी है, मुँह झुराए गवा बा। हमार कहा माना मलकिन, अब जिद छोड़ा, हना लिया पानी वानी पी लिया और खत्म करा अपन बरत। सही कहत है झिनकू बप्पा, गरीबे मनई कौनो बरत कौनो त्योहार नाय हुअत। सोचे रहन तोहरे कमाई नाय आटत बाटत, कम से कम नैहरवा वाले, पहली दाई नैहरवा वाले दई दइहैं, बरतिया उठाई लियब, तो अगली दाई कैसे कैसे जुहाई लियब, पहले से जुहावे जुगता। लेकिन लागत बा हमरे नैहरवा वाले ना पहुँचइहैं कुछ। रह दिया फिर, ला पी ली पनिया। ई का करत है दीदी? अरे भैया, तू आई गया, भले तू आई गया भैया। का रे दीदी, तैं करवा चौथ भूखी रहे तो पानी पिए जाती रहे, अबे तोर बरतवा टूटी। का करी भैया, सबेरे से रहिया निहारत निहारत हमार आशा टूटी गई रही। हम केहेन अब लागत बा केहू हमारी नैहरवा से कुछ लइके ना आए। तब वही हमारे भैया पनिया पिए जात रहे। अरे हमारे बिरना, हमारे लजिया राख लिया। जिन रुआ दीदी, जिन रुआ, रुआ जिन, अब हम आइ गए हैं ना। अब तू कैसे सोच ली हुआ कि तोहर पूजा ऐसे असफल होइ जाए? अरे दीदी, हमरे रहते कभो यस तू सोचियो ना। काउ करी भैया, भौजी के लगा फोन के रहे। हमरे पैसा नाई ना। तो तू का करे वकरे डाइनिया के लगा फोन करे लागा थी? तुहका कौनो चीज जरूरत पड़े दीदी, कौनो मुसीबत पड़े तो हमरे लगे फोन करा करा। वका ज्यादा जनबे करत, वका केतना समझाई थी दीदी, उ समझे वाली बाय ना। हमरे रहते हमरे बहिन के बरत अधूरा चला जाए, ई हम होई देबे? जैसे दादा हमसे बताएं दीदी, तैसे तुरंत हम गन बजारी, कुल सर सामान देख तोरी ताई दुई साड़ी लाही, एक ठो पियर पियर, एक ठो लाल लाल। माई गई रही साथे, कुल शौक सिंगार का सामान खरीद के, अब डौरा में भराए के, साड़ी वाड़ी सब ही पैक करवाए देहे बा। कुल अपन सुविहित कई देहे रही। ओकरे बाद गयन बहिनी, तीन चार बुआ सहादा काटन, पीटन वका, पीट के लाई गयन, तुरंत मशीनी कुटायन चिउरा, आ तुरंत बोरियम भरन। आ तोहार भौजी धान दराए रहन ना, पिसाए रही चाउर, धरे रही एक बोरिया, वही मा से आधी बोरिया भर लिहन, आधी बोरिया चिउरा बा, आधी बोरिया हिम चाउर बा थोरी के नवा, और वही थोरी चाउर के पिसान बा, फरा वरा बनाई, और लाई गट्टी बतासा रेवड़ी और जौन कुछ हुआ था, और मिठाई एक डिब्बा लेहे हई छियाना, एक डिब्बा पेड़ा। अपन खूब अच्छे से अपन पूजा पाठ करा दीदी, अपने भाई के रहते तो कौनो चीज की टेंशन जिन लिहू। अरे हमार भैया, भगवान ऐसन भैया सबका दिए। मझिला जीजी, ए मझिला जीजी। का बा रे छोटकी? देखियो, देखियो, देखियो। हाँ बहिनी, देखत तो हई, तू हमरे पिठिया पे कहाँ खड़ी होई के हुमकती है हमका? अरे दखिनहा जीजी, खलवा से देखाते ही नाहीं रहा, यही मारे तोहरे ऊपरा चढ़ी गए। गजब हो दखिनहा जीजी, गजब। ई तो भी जीजी का नैहरवा से इतना सामान है आइगा। हाँ बहिनी, हम तो कहीं कुछ अउबे न करे, तवन होत देखा, एक बोरिया सीधा लइके आवा इनका भाईवा, आ इतना सामान लाइबा पूजा पाठ का। भतार काटो लोग, कोने माँ के हलके झाँकतिया हैं, हैं? यस देवरान केहू के न दिए भगवान, चाहे बिना देवरानी के रहे। इनके दोनों जनी सोचे रहिन कि हमरे सबके रुपया बा त हमरे सब करवा चौथ भूखी पाउब, हमरे सब पूजा पाठ कर पाउब, और जीजी गरीब है तो पूजा न कर पाई। अरे बहिनी, जे सच्चे मन से करवा चौथ माई के बरत ठान के करत है, ओका करवा माई कहूँ न कहूँ से, करवा चौथ माई गणेश भगवान कहूँ न कहूँ। कहूँ से पूर्ति कइन दिया थी, चाहे जहाँ से भगवान पूर कइ दिए। बस खाली मन मा सच्ची निष्ठा, सच्ची भक्ति होए के चाही। बाकी बहिनी, वीडियो कैसा लाग? वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और हाँ, हमार प्यारी प्यारी बहिनी दीदी लोग, सबही जनी का करवा चौथ के ढेर सारी शुभकामना। हैप्पी हैप्पी करवा चौथ।